बेटवा, हम ठंडी में घेराए आवता, कहे चला जा घरे होई, जौना तापा बिना चीखुर उखुर बिने रहित। अरे बाबू, हम कहे चला चलबे, सही रहे, तू आपन बोल बतिया लेबे बाबू से। हाँ, ई तो सही आटे। हाँ, लेकिन तोका चला आवे के रहन, जौन कहे रहे तो देबे करते। अरे सही है बाबू, लेकिन तू बतिया लेबे, सही रहे, हम कहत है। बतिया त लेबे करब। चला। बेटा, बेटा। हाँ बाबू। ये रुक जा तो। कपड़वा निकारा, पहिली कुर्तवा। वाह, जौन झलकत ना आया है। हाँ, हाँ। बस उहे तो ससुरिये है। ले बाबू, पहिन ले। निकारा जौन पहिली। नहीं केहू देखे ना, का कहे? बाबू, ले आपन कुर्ता, हम पहिन ली। बेटवा, उहे कत्थवा धरे होता ना, हाँ। ज्यादा नीक रहा। चला, कौनो बात ना बा, जौन लाया पहिन लेत ही। हाँ। पिछुआ सही करा बेटवा तो। अरे बाबू, रुका, सही कइ देते हैं। हाँ। बस बाबू। बस करा। बटनिया थे ऐसे चलते हम बंद कइ लेब। आवा चली, बढ़ चली, नहीं तो समय ज्यादा होइए। बाबू बजवा लइ ले हो, चला आए हो ना फिर। का करबे, घरे इतना काम है। हाँ बाबू। बैठी? हाँ बाबू, बैठा। चला। चली बाबू? चला। चल। ए दुलहिन, दुलहिन। हाँ बाबू। का भइया, इहे दस मटरिन दरा जाए? नाही बाबू, चलते ही खानवा बनवाए, बिट्टी अगिए बारे बा। अच्छा चला ठीक है, कहत ही सीताराम भइया संदेश पहुँचाए हैं। हाँ। आज मेहमान रहे वइया हैं। अच्छा। तनी खाना वाना बना ले तू जल्दी से। जीजा वइया हैं? हाँ, हाँ, अउते होइहैं। बाबू, दलियो तो ढीले के बाटा है। अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक है, तो दर ले जल्दी से बनवा। ठीक है जल्दी, हाँ? बाबू। 18 में होइहैं, अउते होइहैं अब। हाँ। जा बिट्टी, देखा भातवा चुर गया हो, दलिया को धान में धई दा। ठीक है, जा। जा, अब तो दलिया लेके तुम डाल दो। ए भौजी, भौजी। हाँ बिट्टी। आ धानवा धई दे, दलिया लेके आवा। आवा नहीं। ए भइया, भइया। हाँ बाबू। डाल दा कोयरवा। हाँ, कोयरवा डाल दे ही। आवा, ही आवा। कहत ही, तनी हुक्को लउते बेटवा, तनी पीत तो। हुक्को लाई बाबू? हाँ, हुक्को लइ के आवा। लावत है। हाँ। आवा तनी कहनिया का छोलवा ले, चाट रही है। अरे भगवान। बाबू। हाँ भाई। ले। लावा। रुका, रुका। भइया हो। हाँ बाबू। लावा, काम कर दे दे। एके सब लइ जा, धइ दे, एके सब बाहर के बाहर दे। और एका न हो ले जात भइया, धइ दे अंदरवा। हाँ, ठीक है बाबू। आग उग बारे काम दे। और तनी साफ उफ कइ दे। अब मेहमान रे आइन गए होइहैं। हाँ बाबू, हाँ। अउते होइहैं। हाँ। बाबू रुका, बाहर दी। हाँ, बाहर दे। हटी का हम? रहा दे बाबू, हटा जिन, ऐसे बहार देते ही। बहार दे, बहार दे। हाँ। भैया हो। हाँ बाबू। बहार के लाव पे कुछ बिछाए जाब, जानता है? ठीक है बाबू। हाँ। बाबू। हाँ भैया, ला दे। हाँ। बिछा दे। ला दे। बिछा दे बेटवा। तब आइन गए होइहैं। हाँ, हाँ। भैया हो। हाँ बाबू। यहीं लाव, मचिया धई दे। ठीक है बाबू। हाँ। धई दे। बस। और ओका ला जा अंदर जाए। समधी सीताराम, सीताराम। जय सीताराम, जय सीताराम समधी। बालाजी बाबू। खुश रहा बेटवा। जान ला, लखते रहे। बाबू पालागी। अरे बेटवा, गोड़ जिन धरा भैया, बैठा। और का हाल बा? एकदम बढ़िया है। आपन बतावा, का हाल चाल ही है? ठीक है हमरा। अरे भगवान। ये जौना बहुत ठंडी जौना चलती नहीं है। बाबू। हाँ भैया। ये झोलवा रखा है जा। अच्छा, अच्छा। हाँ, तनिक हेमन महुआ उआ है और का कहते गोलैया लाई। चला, ठीक है। हाँ। गदेलवन के कह दे जौना निकाल लेना है, बिलार उलार लेके चली जाए। ठीक है, कह देता है। ए भैया। हाँ बाबू। लावा, दुल्हन कहाँ गए? कह दे लावा पानी पिए के दे। तब का बता दे मेहमान आई गया है। बिट्टी। और महतो बतावा, का हाल चाल ही है? सब ठीक है। हाँ। वे अलुइया हम कहे गदेलवन खोद लेतन। अच्छा, अच्छा। सावा बोइया है। अच्छा, सावा बोइया है? हाँ। चला ठीक है, ला पानी पिया। पालागी जीजा। खुश रह, खुश जीजा रह। पालागी। बाबू पालागी। खुश रह, खुश रह गदेला, खुश रह गदेला। ला पनिया पिया महतो, नेमान पनिया पी ला। बेटवा ला पानी पिया। थक गए होबे आवत आवत। का महतो, बड़ी देर कइ दे आवे में। हम जानता है, आवत रास्ता में ना। अच्छा। बेटवा कहे जौन हौना भरा, हौना नहीं भरा रहन। कांटा धसी गया, हाँ। अच्छा। वो पंचर बनवावे लागे, नहीं मेरा बेर होइ गया। अच्छा, हम तो कहीं महतो छोड़ती ना रही तोका कि जाबे जिन करा। ऐसा कौनो बात ना आया है। हाँ। वो जौना खेते में जौना परा रहे दोनों जने मचाना पे। अब का कीन जाए भाई, बड़ा जौना लीलगा परेशान करे हैं। हाँ। आज फिर रहबे करबे बाबू? नहीं बेटवा, खेतवा में जौना देखे के परत ना। अच्छा। बताए लीलगा बहुत परेशान करे हैं, लुइया जौना चल जावत है। सही बाटे। रखावे तो परबे करे, चर त लेबे करत ही सारन। ई तो हमरे कहती नहीं आवत है। अच्छा। हाँ, नहीं सारन बहुत परेशान के रहे। हमारे के नदिया है ना। अच्छा, अच्छा। वही बगली पानी पावत। हाँ, वही बगियो में जौना बैठा रहते लेहड़ा के लेहड़ा। हाँ। कहते, हाँ। हाँ, तो जौन जेथा कमो बिना आई, कहि दे ना बाबू से। अच्छा, अच्छा। कहत है महतो, बियाह में जौन बजवा हारे रहे। हाँ, हाँ। कहत है, हो तो जौना दे देते। अरे, तू काहे टेंशन लेता? ओके सब व्यवस्था करे ही। अब बजो लइके आई, लेकिन एक कठी परेशानी होई है, जानता है? हाँ। लड़कियन ओके जौन इतना बड़ा होत है, एंटीना कहा एंटीना, एंटीना। हाँ। ओका तोड़ देने। अच्छा। ओका लइ गए दुकान पे लगवावे बरे, दुकानिये बंद रही, लगवा नाहीं पाए। कौनो बात ना बा। हाँ। वो तो जौना हमरे बेटउनु जाके जौना लगवा देइहैं। हाँ, चला ठीक है, रुका मंगवावत है। ला तब तक हुक्का उक्का भरे ही पिया। लावा, लावा। ए भैया, हाँ। ले जा बेटवा, सब धई जा, इको सब ले जा। और कहत ही, हाँ। वैसे बजवा लेते आया। ठीक है बाबू। हाँ, ले जा। तो महतो, ए महतो। हाँ महतो, बोला। का का बोए अबकी? का बोए है? हाँ। जौन तोहरे खियाँ बोआ हुआ, हमरो खियाँ बोआ है। अच्छा, अच्छा। कहत ही, हाँ। भदई सावा रखे है का? हाँ, हाँ, आहे, आहे। आहे? हाँ, लेकिन ढेर ना, ना, बिया भरे का है बस। बिया भरे के हमका चाहबे करी। चला ठीक है, तू ले जा, थोड़ से बोइ जा। अब महतोन के बढ़िया पका दे, चूरे चूरे खियावा करा। बाबू, बाबू, हाँ। बजवा आ गया। हाँ, हाँ। ये बजवा। चला ठीक है, ले रहा। कहत ही, हाँ। महतोन के हमरा सुधा बहुत ज्यादा दुख भवा। महतो नहीं, अकेले बाटा। कहत ही महतो। हाँ। एक जगह जौन तलियाए ही। का? मेहररुआ। अच्छा। 10-12 लड़कियाँ कहा। अरे महतो, तुहू बताया, हम बुढ़ाई दाव बियाह करबे, हाँ? हम कहे मान ला, वन खात होए तो। अरे महतो, तू का मजाक करे? वो बतावा, एक आध ठरुक ना, वो 10-12 लड़कियाँ, हे प्रभु। हैं? कहत ही महतो। हाँ? चार दिन के जिंदगी है, हम कहे कुछ हंस बोल ली। अरे ठीक है। अब पता ना कब हमार तोहार भेंट होए। सही है, वो तो है ही है महतो। और बाबू, का? चलता है, चलता है। बैटरिया लगवाए हुआ धरे है। हाँ, सब लगवाए रहे। यह एंटीनवा टूट रहा है। तो अच्छा। गए लगवाए बरे, दुकानिया ना खुली रही, तो बेटा उन्होंने हमरे यही में इतना बड़ा जोड़ देहे यहाँ। चला, कौनो बात ना बा। हाँ। कह दे बेटवा। हाँ? थोड़ी बेर और रहबे कि चली फिर घरे? नहीं बाबू, चला नहीं, समय ज्यादा होइ जाए भाई, सांझो होइ जाए। हाँ, सही कहा। अरे तू आज रहा, बिहान जाया, हाँ? नहीं, खेतों में केहू ना रहा, तब अकेले जौन इनके माई रहिहैं। अच्छा। परेशान होइ जइहैं, रात में जौन कुछ कुछ अइहैं कहिहैं। अरे चला गए, लौटबे ना भाई। तोहार कहाँ बिना महतो इनके मन लागे, हैं? अब का करबे, जोड़ा बना है जैदी नहीं। हाँ। अब साथे जौन रहे तो दोनों परानी। हाँ, हाँ। कहत ही झोलवा जौन मंगाए देते। ए भैया, जा लेके आवा, और का भरे आया है? ठीक है। सौना, सौना। सौना बेटवा। भरे आया। हाँ, ठीक है, सौना भरे आवा। हाँ, लेके आवा। देखत दिनो जौन बैठे वाला है। हाँ, महतो, सांझ होइ जाती है। बाबू। हाँ। बजवा पकड़त, हम साइकिलिया निकाली। कहत ही महतो। हाँ? गंजी उंजी ना होत, भैया के जौन पठाई देहा, खोदे रहन जौन लेत अइहैं खाए बरे गदेलवन का। बाबू, चला ठीक है। गंजिये बाटे बे। गंजिये बा बेटवा, अबे खोदेन है तोरे जीजा। कहत ही महतो। हाँ। चलत ही फिर। चल अब का बताई, कहत रहे रुकते आज तो बजले के भात और सब पैंता चुरवाए खाते आराम से, ओकरे बाद बिहान जाते। कौनो बात ना बा, अब कबो फुर्सत पाउब तब अउबे, तो सक पैता भात जौन खा। अरे बाबू, रहा दे परेशान। अरे, ई तोहार विदाई या बेटवा, बहुत दिन बाद आया। अरे ठीक है बाबू। ला महतो। अरे रहा दे, होते पता ना तोहरे लगे है कुछ कि नहीं। आहे, आहे, लाई ले। एक तो बहुत दिन बाद सब आऊ है, जल्दी आऊबो नहीं करते। जाता है? हाँ भौजी, जात ही। हाँ। अब कब अउबे? अउबे फिर अउबे, जब समय मिले। छुट्टी पइहैं तनका, कह दे दोनों परानी चला अइहैं 2-4 दिन बिना। तने बिट्टी के भेज दे, का दाएं देख लेबे। हाँ जीजा, दीदी के का दाएं लियाए आया। दीदी के ढेर दिन होइ गया ही ना। ठीक है, ठीक है भौजी। खिचड़िया जौन लइके अइहैं तो कह दे लिया के चला अइहैं। हाँ, लियाए। बाबू बैठा। चला। चली फिर। चला भैया। जय सीताराम। जय सीताराम। चला, अउबे गंजी एक आध दिन लग गया। ठीक है भैया, जय सीताराम। पालागी जीजा। पालागी जीजा। खुश रहा, खुश रहा गदेला। पालागी बाबू। चला बेटवा, नहीं जौन सांझ होइ जाए। हाँ भैया, चला।